एतना चक्कर गोहराए हैं, लड़कनन का पठाए रहन हियरे कहिया, तो नाहीं देखाई पड़ेउ। कौनो कामे से गए रहा? अरे नाही, नाही, कौनो कामे से नाही गेन रहा। तनिका बाजार काम रहा, गन्ना वन्ना के बिया देखे गेन रहा, बोआवे तो बाय, वही देखे गेन रहा। नाही, उ कहत रही, चमेलिया कहत रही कि बप्पा बड़के उहरिया सोनरवा के गलियवा में पता नहीं का करे गया रहा। तो हम कहन कौनो जरूरत तो नाही रहा, तो का करे उधरिया गया रहा, तो देख ना पाई होई बउरही। अब लियाओ, अब लियाओ तो फिर हमरे ऊपर शक करे लागे हयू। मने हमारे कवन गरज रहा सोनारन के गली में जाए कहिया, है ना? तो गन्ना के बिया देखे। अरे तो हम कुछ कहित नाहीं है, हम कहित बा कि खाई पी लियो उतना दुपहरियन में ना जावा करा, मरे लब्बो कालरा धली तो तुहिन का भोगे परी, आने केहू ना भोगे परी। हाँ, हाँ, ठीक है, हम खाई ली थे, जाओ एक गिलास पानी ले आओ। हाँ, हाँ, ठीक है, हम जाई थे, जाओ तो कपड़ा लत्ता निकालो आपन। हाँ, ठीक है, तू जा लेके आओ। तुरंत तहकीकात करे लागत हईन। ला पतोहिन गइहाँ बलाई के दइ दिया, ई जवन हमें दिए के बाय, नहीं तो कहूँ देख लिया तो कचाहिन करे लागी। ओ ललका मोटका दखिनाही, तनी हियाँ आवा त बच्चा। का हुआ बप्पा, का करे गोहराया हो? अरे कुछ ना, तनी काम रहा तो गोहराया रहन, दखिनाही ना आया हईन। अरे बप्पा, तुहू रहाई दियो। अरे वो बूढ़ा का चमचागिरी करता है, तब वो तोहरे बलाए आई है कि हमरे बलाए आई है? हाँ बप्पा, हम कहे रहे कि चला बप्पा वाला आवत है, गोहरावत है, चला सुन लेता। कहे कि अरे का बोलत है, तो जाओ, हमें ना जाए के है। उन्हें बूढ़ा सिखाया भराया हुई है। हाँ, बिना ने बूढ़ा झगड़ा करे रहिन कि तहार बुढ़ऊ कहाँ गया है, तुहें दुयन का बताइन हुई है। कहा बप्पा, हम सब केहू के आगे पीछे लाग रही थे, हैं? गलत कही तब कहो। अभी ने झगड़ा करे, हमें दुइ मिली कही है, खाना पानी नहीं खाई दिया है इन। जात रहे नैहर तैयार होई के। ई तो कहो कि तू आइयो तो तनी गोहराइ लियो तो रुकी गन, न तो आज हम रुकी तो ना। हाँ बप्पा, सही कहतिन, हमहू जात रहन। बस दरअसल इतना ही बतिया रहा कि तनी बतहरी इज्जतिया जोगाई त है ना, तब ली कब घरना दुआर छोड़ के चले गए हुई त हमें कौनो हियाँ जिए के इतना शौक नहीं बाय बप्पा, जहाँ आपन इतना इज्जत बेइज्जत हुआ है। कवन जरूरी है घर जिए कहिया? बस ई तो कहो कि हम तोहरा एगो रुआई त नाई है कभो जिंदगी में यहाँ, न त हमार जवन गतिया करत हिन कि कौनो कुकुरे बिलारी ना होत हुई। आय, ई मेर करती तोरे सबके साथ है भाई? अरे बप्पा, ई त कहूँ तुम्हार थोड़ बहुत बताया है, जब रोज का कहानियाँ सुनो बप्पा हमार, तब देखो कैसे मिठाता है। भुतारी कटा, थोड़े कम एक्टिंग करो, नहीं तो कहूँ बुढ़वा का शक हो जाई तो कुछ दियबो ना करी जानी। अरे दादा, कौनो बात नाई है बप्पा, सबके घरे यह कुल झगड़ा हुआ था, घर घर के कहानी है। कहानी कहो तब बिकात है बप्पा, ई सब बात नाई है, लेकिन तो हम केहू से कहित नाई है। हाँ, अरे चलो बूढ़ा हुए, कौनो बात नाई है, एक दिन करें, दुइ दिन करें, अब रोज रोज बप्पा एक तो जुलुम ना सही जाई हमसे सबसे। हाँ तो बप्पा बताओ, का करे बलायो रहा हमें सबका? कौनो टहल करे के रहा? अरे नाही, नाही, टहल नाही करे रहा, तनी एक ठू काम रहा। और बूढ़ा तुम्हें सबका का का कहा दिन, हमका बताओ तो। और का कहिन बप्पा, रहे दियो, रहे दियो, अब ना सुना हमरे सबके मुँह से नहीं। अबे अब हमरे सबके मुँह से नहीं, अब कुछ ना पैसा ना अपनी करी उनके प्रति। और हमार सबका जीव ना जुड़वाया है, इनके जीव जुड़वाए रहिन हुए। बात इतना है कि सोचे थे मर मुराई जाबे, तो मरा मुराया कौनो राज ना मिली, ही से ज्यादा गतिया हुआ हुई। यही से कुछ सोच के संतोष कर लिए तो हमरे लोग। हाँ बप्पा, अब वही दखिनहा कहिया जाने पर तो सगे पतुआ हुए, अब हमरे लोग सौतियली हुई, जब देखो तब तपी रहता है, इरा हमरे दोनों मिली कहिया। ई तो कहा तो तनी भजिए रख सहरवा हो हमरे सबके। अच्छा तो बूढ़ा के बलाई हम, बलाई उन्हें हरामजादा कहिया, तना तपी हईन हमरा पतवाहन कहिया, बताई थब्बा उनके हम। अरे नाही बप्पा नाही, हाथ जोड़ी थे बप्पा, हमरे सबके जरा कलिया न करवाइयो बलाई कहिया। अरे सुख से तनी यह दुनिया खनवा पनिया पइबे बप्पा, वह बंद होइ जाई। माफ कइ दे बप्पा हमारी। आज हमहू जिज्जी हमार चली जाबे घर द्वार छोड़ के। जब दुइ चार महीना नैहरा रहब, जब दुइ चार महीना शांत होइ जाई झगड़ा बवाल बप्पा, तब आइबो अलग से लौट के रे हमरे लोग। अरे नाही नाही, ऐसा बात ना है, तनी हमार बतिया सुनो तब बताई हम तुम्हें सबका। का बप्पा, अब सुने बाकी कुछ नाई है, बतिया एतना बाकी 2-4 रुपया नाई है कि चले जाई कहूँ टेम्पू सेम्पू कइ लियाई। देखो बच्चा, तोहरे सबके खत्ती हम हार लइके आयन हा, तीनों जन का खत्ती लायन हा हरवा हम, लेकिन तब कहत है कि दखिनहा के बहुत पक्ष करत हइन, तो दखिनहा के ना दियबै। सगरो चीज जेवर तो उन्होंने दोनों लोग रख लियो, ठीक है? अरे बप्पा, रहे दे, याके सबके कवन जरूरत है? जब किस्मतिया में नाई बा, त का करब लइके हमरे लोग? एतना दिए होत त हमार बूढ़ा हमें ना लइ देतीन। अरे बच्चा, बूढ़ा बूढ़ा में कोनो फर्क नाई होत है। लियो जाओ, आपन बेच खोच के पैसा कौड़ी लइ लिहो। हाँ, और जाओ 2-4 महीना नैहरे रहा, शांत होइ जाई झगड़ा बवाल, तब आया वही लागे। रह लिया दोनों जनी सास पतुआ तब। अरे नाही, नाही बप्पा, रहे दे, कोनो जरूरत नाही भैया के। आपन खाली आशीर्वाद हमें सबका दियो बप्पा, और कौनो चीज के जरूरत नाही है हमें सबका। वो तो तपिहन तो बूढ़ा तपिन, रहे दे उन्ने दादा। जौन करम किस्मतिया में तमन मिली हमें सबका बप्पा, और का करे खे। ये रंडी फारम नहीं का भतारी काटो। ज्यादा ओवर एक्टिंग ना करो, न तो बुढ़वा के हम कैंसिल कर जाए तो रह जाए वैसे चाटा गट्टा नहीं है तो। ये ललका, हियाँ आवता हमारे बच्चा। का हुआ जिज्जी? रंडी फारम नहीं का तोरा रणचंड जवन चढ़ा बाय, वह वाली हाल बाय, मुँह ना थुथुन, भतार चाही मिथुन। अरे जब बुढ़वा दिए थे तो कर आग लाग बाय तोहरे आए, काहे ना ले लेते है वो? सीता सावित्री बनत है तब। ना पैबो चाटा गट्टा नहीं रही जाबो जानी। बेच खोच के कोनो सामान ले लिया जाए आपन। कहा जाता बा भैंसिया खरीदे के, यहाँ भैंसिया ले लिया जाए तब। हाँ जीजी, सही कहत है तू। ना हुए तब बप्पा दई दियो, लाओ हमरे लोगन के यहाँ। तनिका एक कुछ मंगाई लेबे, टिकिया समोसा त खाई लेबे, भूख बहुत कस के लागे बाई हमरे लोगन के। वह तो कही तह ले लियो दोनों जनी, बाँट खोट लियो आपन। कौनो का आँखी ना देखायो, बुढ़िया तो ना जाने पावे। ठीक बा, ठीक बप्पा। ओही रे हमारे मैया पुरबहा, अब नाई जुग बाकी है दादा। ये नास कटऊ हमरा चोरी चोरी केस बटना बाँटत है, देखत है यू। अही रे मैया, लागत बा ये धरा दोनों मिली सकल की पतैया हुआ अम्मा, लागत है हम दुश्मन हुई। और एक काम करव, वह बंजारा मेहरारू के मुँहे न लगा करव। वो जनम जनम के कंटाइन हुए, थरविन न जानी कहाँ बैठी रही। तन्हरे लोग अपने काम से काम रखा करव, हैं? कौनो काम के जरूरत लगे तो हमें बतायो। अरे मैया, तुहार बुराई करता है इन दुनो मिली। अब बुढ़ऊ के पुरवावत है, देखो नास कटऊ। अच्छा, ता बताई त है। ए बुढ़न चाह नास कटऊ, तू काहे क्या पकड़ ली आई? तो मने कुल हमरा चीजवा जोरवा लुटवाए देत हो का? ए, हमरा मरजिया खती ना रखबा कुछु? हाय रे हमार मैया, बुढ़िया देख लिया, आए रे ललकी, भाग हिया से नी। अब का होए जीजी, अब तो मार डारी जाबे हमरे दोनों मिली रहे। बहाई के भगबो कि लइके भगबो जीजी? पूरा भतारी काटल तो वैसे बदनामी मिली। दूसर से नहीं तू बहाई भाग जा, कुछ पैबा ना कराऊ। लइके भगाओ आपन आपन सामान सब ये जानी। रुका भतारी काटो, कहाँ जाता है दोनों जनी? नास कटऊ, तू काहे जा पकड़ मोर छड़ऊ, तू काहे पे लुटाया देता हमारे कुल धन है ना, काहे जा पकड़ लिया नास कटवा? अरे अम्मा, हियाँ पहिले बाद में बात चली हो, पहिले चलो अपन छुअर लेके आओ सामानवा। हाँ रे दखिनही, सही कहती, पहिले चली छुअर लेके आई, दादा लेके भाग गए हैं कुल मिली। और तपे पतवहिन कहिया, और तपाओ, और तपाओ तो दियब तू है हम।